अरे दादा, इतना फास्ट काहे चलावत हो, हो? तनिक धीमे चलाओ तो ना, ये बहुत ही परब। हाँ, नाहीं तो जान परत है कि बजड़ाई दीहैं अब केहू के ऊपर। बुलेट तेजे चलाव, मजा आवत है। ज्यादा हीरोपंथी ना देखाओ हमसे। का करे बुलेट लइ लिहे रहे हो? के कहे रहा बुलेट लेवे क? स्प्लेंडर नाहीं ले पावत रहे हो? बुलेट का शान कुछ और है, स्प्लेंडर का कुछ और। हाँ, तो धीरे धीरे चलाओ, जाने कि नाहीं? हाँ, ई मेर कहा था जान परत है कि स्प्लेंडरवा जमीनिया पे चली और बुलेटवा आसमाने में उड़ी। नाहीं मनबो बतिया तू, हम्मे लागत है कौनो करने पर आज निकरी है तोहरे साथे बुलेट पर। बैठी रहो, बैठी रहो, कौनो करने ना निकरी है, कुल नाहीं कहे के चाही। कह दे बस सही सही एक्सीडेंट होइ जाए। वह लियो ठू बिलरियो राह काटिस। रुक दे हो थोड़े देर तो बिलार राह काटिस। बिलार उलार के राह काटी, कुछ नाहीं हो, चलो। हाय रे दादा, सही में कौनो करने निकरी है। लागत है आज कजा है। अच्छा, बा दूसरे केहू के मर्द होता तो एक दाई जो मेहरारू कह देती तो गाड़ी धीम कइ देता, लेकिन तू नाहीं मनबो। चश्मा लगाइ लिहो हो तो अपने जोगे जोड़बो नाहीं। तुहू लगाइ लो चश्मा, तुहू करती तो खरीदे रहन। कौन चश्मा हो? अरे जौन बड़ा बड़ा चश्मा लिहे रहू जब गए रहू केरल। हे हऊ जौन केरल मा लिहे रहन। अब भागो भला भा, उ साड़ी पर नाहीं नीक लागी। कान काहे बड़ा बड़ा चश्मा अगर साड़ी पर केउ लगावा कह देत है तो हमार खपड़ो ही टनक जात है। एक तो साड़ी पर बड़ा बड़ा चश्मा और दूसरे गोड़े मा जूती। साड़ी पर हमें तनिक नीक नाहीं लागत। हाँ, नाहीं नीक लागत। सब पहिनत है आजकल। तो पहिने दियो, केहू के दाज नाहीं है। हे बहिनी के पापा, सुनत हो, एक चीज तुहें पहिले समझाई देत बाटी। अब जब साड़ी वाले दुकानी पर पहुँचब, अरे ऊ साड़ी कहित है, अब जो तो निमकी के फराक लेवे पहुँचब दुकानी पर, तो हम ई बताइब ओसे मनैया से कि बिटिया हमार 7 साल क ही। तो देखो भला भाई ना कहे लागे कि नाहीं अभी 4 साल क ही। 7 साल कहि के फराक मांगब तो बड़हन दी, नाहीं तो छोट के दइ दी, बस उ साल भर मा छोट होइ जाई। 2-3 साल झूठ बोले के चाही वन्हन से कि जौने 2-3 साल बहिनी पहिना है, नाहीं सलिए भर मा छोट होइ जात है, पैसा बर्बाद होइ जात है, उतना महंग महंग खरीदो। सुनो कि नाहीं? सुने ना, सुने ना। हाँ, तो कै साल के कहना बहिनी का? बहिनी का कहू है 7 साल। हाँ, तो जब पूछी कि आपकी बेटी कितने साल की है, तो बोल दिहो कि 7 साल की है लड़की हमारी। जौने बड़ा बड़ा फराक देखावे, जानत हो, यही नाते निमकी के लइके नाहीं आयन है, नाहीं तो जो देख लेत तो कहत है अभी 3-4 साल के बिटिया लागत बा, 7 साल बता रही हो। अरे बहिनी के पापा, अरे जानत हो, एक दाईं ऐसे ओकरे गोड़े के जूती खरीदे गएन, तो मनैया कहत कितने साल की है लड़की, तो ओसे कहन 6 साल, तो अधिक कहत हैं 2.5 साल की लड़की है। और भला भाई हम सोचेनी कि गोड़वा में की जुतिया चप्पलवा तनी अगर बड़ा दइ दी तो बहिनी 2-4 साल और पहिनी, और नाहीं तो छोट होइ जाई, पैसा बर्बाद होई। अब ऐसन कुछ गुण भी है लगाए बाटी, अब की जानबूझ के निमकी के लइके नाहीं जाइत बाटी, तो चाहे जौन झूठ बोल देबा तो कुल जान नाहीं पइहैं। अब बस लड़कन का लइके जा तो अंदाजा लगाइ लेत हैं। यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से। हम हैं राही प्यार के, चलना अपना काम। आज पहली बार गायो है। हमार वीडियो देखे वाले आज तोहरो आवाज सुन लीन। यही नाते हम गायन है कि अब दोहरइबो जरूर। तो सुनी ले सब जने अपने जीजो का आवाज आज। अच्छा, बहुत आइडिया लगाए रहू। आ तो है। या बहिनी के पापा, अरे धीमे चलाओ भला भाई, बहुत देर लागत है, जिंदगी का कोनो ठिकाना नाहीं है, काहे नाहीं बतिया मानत हो भला भाई? कुछ नाहीं होई यार, बैठी रहो चुपाई मार के तू। ई धीरे चले वाला गाड़ी होबे नाहीं करे। तो भला भाई एक दाईं नाहीं सौ दाईं कहित, का करे इतना दमदार गाड़ी लइ लिहे रहे हो, एसे बढ़िया डिस्कवर लइ लिहे होते हो, डिस्कवरवा तो नीक रहा। हाँ, नाहीं तो बुलेट सुलट मा बैठी रहो तो चुरकी में परान रहा है। तब पकड़ के बैठो ना। किया है? तू ही और किया है? बैठी तू ही तो कहू दूसरे से कहब, और के पकड़ के बैठी? ये हमार सुब्बा मनार हो, पकड़ उकड़ के नाहीं बैठब, जानो कि नाहीं पकड़ के बैठी कि जौने सभे जान जे गंवार ही। चली हम कान्हे पर हाथ धइ के बैठी, ओकरे बाद देखे वाले जान जे कोनो गंवारे जात ही। हम बाइक वाइक पर एकदम बियाल अप टू डेट बनी के बैठीला, जानियो। चलो पकड़ लियो कान्ह मरी जवन जस। अरे हम यह नाते कहन है कि गिरो उरो ना और का तेज चलाइत है। रहो रहो, एकर हम गहकी लगवा के बेचवाई दी। मैं नाहीं मरे खतना तेज चलावत हो। केसे कहबू जे खरीदी एका, केउ खरीद पाई एका? अरे बहुत पड़ा हुइहैं आले आले लेवे वाले। अरे ई तो कहो दारू वारू नाहीं पीते, नाहीं ठोक देते अब कौनो के। घूम फिर के तहार दिमाग एहम जात है कि अब गिर परब चोटाई जाब तो उहे हरदम रटबू। का करी, चाहे जौन बात करी, घूम फिर के दिमागवा सही यही माई जात है कि चोटाए ना जाई, गिर जाई अब। हे जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। हे उड्डुरु डुरु, हा हा, हे उड्डुरु डुरु, हा हा। हे तू तो बहुत पुराने जमाने के गाना गाइ दिहे हो, ई तो रेडिया पे आवत रहा। केहू किहाँ पुराने जमाने में अगर रेडिया ओडिया बाजे तो इहे गाना आवे। है जानकारी तोहरे। हाँ तो है। हवा के संग संग, घटा के साथ साथ, हे मुझे लेके साथ चल तू, ले हाथों में हाथ चल तू, संभल मेरे साथ चल तू, यूं ही दिन रात चल तू, हे साथी चल। हे एक तो ये मौसम है बड़ा सुहाना, ला ला ला, ला ला ला, ला ला ला। फिर भी उसमें मौसम है दीवाना। हे हो गई आधी रात, अब जाने देना। बन के बादल साथी चल। हूँ, गाय दिहु हो पुराने जमाना क गाना। का करी भला भाई, याद आई गए। चलो आई गए, साफ उतरो। आखिर तोहर से लौटत के धीरे धीरे लेके चले क है, जानो कि नाई? अच्छा पहले चलो उतरो, मार्केट करो, तब बतायो तेज चलावे के कि धीरे। हाँ तो है।